काकी, ए काकी। का भैया? अरे दुधवा दे दे। अरे भैया, दुधवा तो आज हमार बच्चा पी ले गया, हमार भैंस लाग नाय। का? बच्चा आज हमार पी ले गया, हमार भैंस लाग नाय। अरे तब कमवा का बताई पी के बच्चा, कमवा तो हमका तो ले जाए के होए। अरे भैया, कमवा पे तोहन ले जाए के होए। हमार जब भैंस नाय लाग तब का करी बतावा, गए लगावे लात गोड़ मारे, बच्चा पी ले गए। तब तो आज दिन ही खराब बाटे। दिन ही खराब, पहले सुना है भैया। कैसे पकड़त है साइकिलिया? साइकिलिया पकड़त है, हमार पहले हिसाब करके हमार पैसा दे दे। पैसा? हाँ। अबे ना पाए जे तो हम दे देतो है ना। सुना भैया, तू रोज हमके ऐसे ही कहत है। पावत नाई है ये पैसा। अरे काहे के नाई पावत है? तोहार काम कैसे चलत है? तू नाई पावत है, अनेरा बल्टा ढोवत है दूध। अरे पाए जब दे दे। सुना भैया, हमें नैहरे जाए के बा। हाँ, हमें पैसा दे दे, दे के तब जा हमें पैसा। एक तो दूधवा ना सही देत हऊ, रोज देखी त पानी मिला के देत हऊ। जब चेक करके दे लागत त तहूँ सबके त मुँह फूर जाए। सुना भैया, हमरे दूधे में एक टोप पानी हम ना नाई। अरे समझा? चला। हमरी के ना दूध क्यों न दे सच्चा? चला थर्मामीटर लिया, चेक कर। हाँ, चेक कर लिया, लेकिन पहले हमार पैसा दे दे भैया, तब जा, हमें नैहरे जाए के बा। रात काल ले दे दे ने, काल दे दे। और न द काल तब का करब हम? अरे काल काथी दे दे न ले, त बल्टवा में छोड़ लू और का कर बल्टवा तोहार हम आ जाए धई दे। एकरे फेरे में जिन रही हमार सिधाई। अरे ऐसे मत कर। तू हमें पहाड़ा पढ़ावत है। पहाड़ा ना पड़ता है, पैसा दे अरे दे। वही देहे जात है, हमें बतावत है बात। के के देहे जात है पैसवा? अरे हम देखत नाई है। के के दे? उहाँ वो नहीं कि यहाँ लागे, हमरी यहाँ ना लागे। हमार देहे जब पैसा, तू जाए आराम से। चबोकन के यहाँ कहत हऊ? हाँ, वो नहीं चबोकन के यहाँ कहत है। अरे उनकरे यहाँ प्रॉब्लम रहा तब दे दी है। उनकी यहाँ प्रॉब्लम ना रहा, वो ओठलाली लगाए के आवत रहीन। तोहे देखावत हिन, उही के मारी उनकर दे देता, हमार नाई देता। अरे जा, तुम हाँ? दे दे। हमार सुधाई होय, पैसा हमार देहे जा, नहीं बल्टा साइकिल कुल धइले। अरे काल काकी, काकी अगर उनकी यहाँ लागे, हमरी यहाँ न लागे। तू सुने, काल अगर तोहे न दे तो हमार तू बल्टा साइकिल उकिल आज हम तोहे छोड़ देत हई। हाँ। जा, लेकिन फिर बिहान बच्ची हम तोहे छोड़ब न, तू जा। चल ठीक है, काल तोहार लिया दे जा। लागत बुढ़िया कुछ शक होइ गए बाटे। पैसा दे के एकर मुंह बंद करवावे बाटे। काल पैसा लिया के इनकर दे दे। जवानिया में बानी गइले बलटारा। भौजी हो, भौजी हो, आ, भौजी हो, ऊ, आ, ऊ। का हो? क्यों रे? का हो तनी? ये दूध आया है। दूध आया है, कथा आ ऊ करत है। अरे भैया, दूधवा देवा दे, जाई हम। अच्छा, मनई रही आवा करा। अरे हे, सुनत हऊ हो? हाँ। अरे दूधवा लेके आवा था। हाँ। जा भाई, दे, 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 दे। अरे का हो, उठाए के देबू? का उठाए के दे हो? कुछ उल्टा ही समझत हौ, दूधवा उठाए के दे। उठाए के ले ले। अरे रानी, अगर हम उठाइब ने, वो दूसर बात है, उठाइब तब। अब तू उठाए दे, तोरे यहाँ दूध आने आई है। ले। तू हाथ पूरा दम छलकता। का छलकता? अरे दूधवा में पानी डाले हुए छलकता। लागत थर्मामीटर लगा के नापे पड़े। थर्मामीटर चाहे जौन लगा के नाप ले, कुछ ना हो। अरे पूरा ऊपर से नीचे नापा। कहाँ डालत है? कहाँ डालत है? अरे जहाँ जाए बा वहीं जाता, और कहाँ जाता? और धनवा कहाँ बा? दिखा। अरे का हो, अब तो दूधो न पत हो। बुला दे का? जा, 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 बुलाओ। अरे यार, हमार कुल दूध खराब हो गया। अरे जा, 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 दिसी, हला, हला, जा, हला, जा, हला। बुलाओ थे। ओहो भौजी। का? हम ना आई छलका मत ना रहो हमने। हमरो पर छल गई मु। बित्ता भरा के तू जवान छलका लगा, भागा नहीं मरबो कर अब। हाँ, चला, चला, मान बताई तो देखता दोबारा। जा। अरे का हो, अबे तो दूधवा दार देवात हो। आइ गई, यहीं तो आई। कहो। हाँ? हमार फीलिंग कुछ दूसरे रहा, तू अबे तो दूधे देत हो वहाँ। तब का करी, काम काज ना करी, छोड़ के बैठ जाई को? काम काज छोड़ा, हाँ? कहा थे कि किस दे दे तू? अरे किस के बात छोड़ा, अबे बुढ़वा खाए ना, बनाए ना है कुछ, अब तो चिल्लाई। खाना साना छोड़ा, खाना वाना ना बनी दोपहरे, एक एक किस्सा के दे दे तू ना। नहीं। नाही है, ये बात हुए, नाही, नाही करे। ना, बुढ़वा पे खाए ना चिल्ला। कहा था, ये बुढ़ाऊ खाई ही दोपहरे सुबह आपन ना। एक एक किस्सा देते हैं। नाही, रात के लिए। अरे रुका, रुका ना, कहाँ जाता हो? एक एक खिस्सा दे जा, ओकरे बाद तब जा खाना साना बनाऊ। नहीं, रात के लिए चाहता हूँ। अरे दाई, देखे खिस्सा के दे दे। अच्छा। अरे पतोहिया। देखा, ई नाते हरकत रहे, जब कुछ करे जाना, बुढ़वा चिल्लाए लगा था। गंगा माई उठाओ ना ले जाती नहीं। बाप रे बाप, जा। बुढ़ऊ एकदम परेशान करे है। जब कौनो काम करे जा, जा। तब हम जा। जा तू। बतावा ले बुढ़ऊ। ए सरवा, जब राती के चुम्मा लेवे चले, ओकर बाहर सर फोन कर दे। अब इतनी बड़ा सरवा के बाबू परेशान करे हम, बतावा, अब का करी हम, हमार जिंदगी एकदम खराब हो जात है। अरे पतोहिया, अरे खाना वाना लियाओ रे। सुबेरे सरवा ऐसे मरब का? कहाँ खड़ा था सुबेरे से? आई गऊ। अरे खाना वाना टाइम लियाओ। सुबेरे से 10 बार चाप चुके, फिर भी तोके अबे तक चाहत हो। अरे, तै ना चापत है, तोर भतार ना चापत है, तोर देवार ना चापत है, अपने ब्याह जो अपने आओ चार जने भाई बुला लिया, उन्होंने सारे बैठा के चपवा। सुबेरे से कई बार चाप चुके, तोके समझ में ना आवता, भाई चाय दे रहे, फिर तोके कच्चा तो चाय खाता। आइ के तै हमार पूरा घर दुआर बिगाड़ दे, पूरा घर दुआर हमार नाश कर देबे। पता नहीं कहाँ कैसे खोजे रहा सरवा पतोह लियाइ के। दिन भर दिमाग खराब करे रहता, ऐसे तोरे ऐसे किचकिच से ना बुढ़ियो मर गई, मर के चली गई घाटे, तऊ मर जो, तऊ मर के जाए घाटे। हमरे किचकिच से रे? हाँ, तोरे किचकिच से। हमरे किचकिच से? दिन रात किचकिच किचकिच करे रहबे, तबे बुढ़िया मरी। एक दिन मर गया तो यही कुल रह जाए। हाँ, तब न कहबे कि बुढ़वा छोड़ के साथ गवा है, यहाँ ई कुल पूरा जाए जमीन। हाँ? मर जाबे तो उतना खाओ तो जाबे। खा जाबे, तबे कहा धन दे। दिन रात। अरे खाना वाना जाते लिया, इतना तगड़ा खाना वाना ना बनावा जा। अच्छा, हो बाल्टवा बा, दूधवा बचा बा? नहीं, ना बचा बा। अच्छा, अपना दूधवा दे देते ना। दूधवा उनकरे बिना करे के हम ना देबे, जा, समझे कि ना? अरे, आजकल पतोह बहुत छिनार वैसन है। इन्हन तो बुढ़वन के मार नहीं खाए भी ना। हमरा सरवा खेत कियारी और हमही सरवा खाना पीना ना देत है, बतावा ले। हाँ, और एक तो दूध मांगत है, और दूध कुल बाल्टा में लगा देत है। कहे तनी आपन दूधवा दे देते। तो अपने भतारन का गाड़ का रखे। आई गया कक्का गाड़ मारे भी ने, हाँ? वैसे तो हाथ सब चलाई कैसन बा, हाँ? ठीक है कक्का। हाँ। कादे फरसवा है? फरसवा? फरसवा लाइक हमार बाल छिलबा का? हाँ? जा, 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 जा। हाँ यार, फंसा यार ने शादी। अरे यार, मांगे राजू ने। अरे, अब हाँ, डंडवा देखा था भाई, जब बाहर से मर गया बे। हाँ यार, फंसा यार ने। ससुर देखा था, एक तो सुबेरे कुछ खाए पिए ना है, पैसा चला है, फरसा कियारी है नहीं। अरे बप्पा रे। हाँ। अरे सजनवा हो मोरा मंगला गवनवा। अरे कहा थई हो, सुनत हो? हाँ, बोला। कहा थई ना, हम जाते खेते में। हाँ। हम देरी हो जाए, भैंसे के नादी लगा दू, हम जाते ही। 12 बजे चली भैंसिया के नादे लगा दी, नहीं दूध हो न दे आज। अरे कहाँ है रे तू नहीं? कौनो दिखात उखात ना है। छिनरा रखे रहन दूध। देखी आपन वाला लिया के। यह रखे है का रे? यह आपन वाला दूधवा रखे का? अरे बाप रे, बड़ा मजा है पिए में। चली तो लेके। अरे का तो दूध रखे नहीं, हाँ? बतावा ले, अपना पियत है, अपने भतारवा पियावत है। और हमका पूछत ना है, हाँ? थोड़ा ढाई पीना है, चल पानी भर के रख दे भाई। हमें कम समझे थे, हाँ? सोचा था रखा पाई न का, ऐसे बनाई है गोदी का। बाप रे बाप, नहन।